हुआ सुबेरा चिड़िया बोली। हुआ सुबेरा चिड़िया बोली। चिड़िया ने जब आँखा खोली। चिड़िया ने जब आँखा खोली। आसमान में छाई लाई। आसमान में छाई लाई। हवा बही सुख देने वाली। हवा बही सुख देने वाली। नन्ही नन्ही किरणें आई। नन्ही नन्ही किरणें आई। फूल हँसे कलियों मुस्काई। फूल हँसे कलियों मुस्काई। खड़े रहो तुम लोग। गुरुजी नमस्कार, प्रणाम। नमस्कार। गुरुजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कल्लू, क्या हाल है? क्यों बहुत लेट आते हैं आप स्कूल? गुरुजी, साइकिलिया पंचर होइ गए। साइकिलिया पंचर होइ गए। हाँ, पैदल दुनो ने धै घसीटे, इनके गोड़े में ठेहा लाग गए, इनका उठाउ के लावत है गुरुजी। अरे, तो एक 10 मिनट पहले घर से निकला करो ना स्कूल आने के टाइम। अरे गुरुजी, गोली खेलत लाइन में हियाँ बैठ के। ना गुरु, झूठ बोलत है, गोली नहीं खेलत रहे, हमारे गोड़ों में ठेहा लग गए रही। ए, देखा। ए गुरुजी, गुरुजी, आवा, आवा, ए भैया, हुआँ दिन दा। बने के बैठा, बने के बैठा, नहीं, कल जाए लेबे, ठीक से बोला। गुरुजी, ये गोली खेलत लाइन गदेला के साथे ना, इनका हम कहे चला स्कूल में प्रार्थना होता है। हाँ। एक गोली नहीं खेले में दीवाना बना है। वो तो ला, एक गोली लाग गई, गोली में देखा, तुम्हारा फुट फट गया। गोली लाग गया है, कहाँ लगी है? ए गुरुजी, एक दुल्हन चाहिए हमका। अरे तो दुल्हन हेरे आया कि पढ़े आया? पहले ये स्कूल में दुल्हन मिला थी। ए गुरुजी, रोज स्कूल आओ। हाँ, रोज आओ तो पढ़े लगबा, नौकरी करे लगबा तो। पढ़ेगा साला, भागेगा नहीं। हाँ, तो पढ़ा। पढ़ेगा। पढ़ेगा साला, दुल्हन हेरेगा। दुल्हन हेरेगा तो कैसो गिरे फिर जौन है, पढ़ा लिखा, पहले कुछ कमावे धमावे तब शादी ब्याह होए। ए गुरुजी, हम पढ़ा दिए जी। हाँ, पढ़ावा। उक्का बुक्का तीन तिलक्का। ये कौन पढ़ाई? अरे, दुनिया ना मारे राजा। ये कौन पढ़ाई है? उक्का बुक्का तीन तिलक्का चौवा लाठी बनकटा, ये कौन पढ़ाई है? अरे गुरुजी, यही में लिखा है ना, वो कहाँ उसमें लिखा है? ए गुरुजी, एका मारा जिनका नहीं, हमरा लागा था। हाँ, गुरुजी, जिन मारा जाला। हम दो जने दोस्त दोस्त ही। हाँ। तो तू दू जने अगर न पढ़े को, तू जने के नावो काट के निकाल देबे जौन है। सब गदेलक बर्बाद कर दे तू दू जने। गुरुजी, ई आला हमार सुनबे नहीं बे तू। सुना। उक्का बुक्का तीन तिलत्ता, कौआ लाठी बनते ताथी। भागौ मा करैला पाता, पक्का पक्का हम खाई, तत्ता तत्ता गुरुजी खाए। अरे गुरुजी, अरे गुरुजी जिन मारा, अरे गुरुजी। अरे गुरुजी, अरे मारा। या तू जने कल्लू भैया, कल्लू भैया, तू पढ़ावा, बहुत मारा थी गुरुजी। ये पढ़ाई पढ़ाता है। नहीं गुरुजी, सबरो पढ़त रहन, चुप्पे चुप्पे सुनत रहे, जौन पढ़ावत रहे गदेलवन का हम याद कैली। हाँ, याद करे, आज पढ़ावा फिर। हाँ। पढ़ावा। हुआ सवेरा गदहा बोला। हुआ सवेरा गदहा बोला। गदहा बोला, गदहा गदही बोलत क्या है तू? अरे गुरुजी, आप तो कहा कि पढ़ावत रहे, हम सुनत रहे। अरे तो तू ठीक से पढ़ावा कि गदहा जौन है कुकुर बिलार बोलत है। पड़वा ने फिर आँखें खोला। पड़वा ने मर गया। पड़वा ने आँखा खोला, आँखा खोला। पड़वा या पड़िया हिया, पड़वा पड़िया जौन है तुम्हारा राज हिया। हैं? सब गदेला बर्बाद कर देबे तू दूने। कल्लू तो हाथ उजर के नाम काट के हम निकाल देबे स्कूल से कि तो ठीक से पढ़ो। अरे गुरुजी, आप सबेरे पढ़ावत रहे, तो याद करे है। हम एक पढ़ावत रहे हैं। अब भाई गदेला से पूछा, सब बता दे जौन पढ़ाए रहे। अच्छा, सही सही लिखा है। घोंसला वाला, घोंसला वाला, घोंसला वाला। घोंसला ना वा। हाँ। झोंझिया सारे। यार गोली कहता घोंसला, घोंसला झोंझिया। तो फिर? झोंझिया घोंसला है। गदहवा वाला पढ़ाई दिया। ये पढ़ावत रहे गुरुजी, कहन गलत है। गलत है? हाँ। तो कौन पढ़ाई दिया? ई दहजिया वाली पढ़ाई दिया। क्या माने जहाज? पढ़ लिया गुरुजी? हाँ, सही है, सही सही है, सही है। सही है, जमाने जहाज। हाँ। टमाटर, टमाटर लाल। हाँ, बहुत। टमाटर, टमाटर लाल। आ माने आम। आ माने आम। ई माने इमली। ई माने इमली। आवत है गुरुजी? सही है, सही है, आप सही है, सही है। आ गया। क माने कुकुर। कुकुर नहीं, कबूतर। कबूतर, कुकुर नहीं तो बिलारी। अच्छा गुरुजी, हम कहीं कुकुर बना। कबूतर। कबूतर। ख माने खरगोश। च माने चबाई ले। चबाई नहीं। हाँ गुरुजी। तू दूने हमारा यार दिमाग खराब कर दिया जौन है, हम का बताई जौन है। अब तोरे दू जने गरम संदेश दे के तोहरे दू जने के नाम काटे के पड़े, बस हम पढ़ा चुके, तू हमका खुदे पढ़ा लेत है दू जने, तो हम का पढ़बे हमरे लगे। ए गुरुजी, हमें झाड़े लागी आए। झाड़े इतनी देर में आवत आवत पहुँचे तो हगासा होइ गया जो ना। गुरुजी, हम लोटा लेके जाब। ये झाड़े गए हैं, तू लोटा लेके जाबे? हाँ गुरुजी। कल्हिया ना, ओई हरकपुर का देवी मंदिर पे भंडारा रहा, बड़ी पूरी खा लीन, बहुत नीक लाग, प्रसाद खाए हुले। खूब पूरी खाए, खीर बना रहा, पूरी बना रहा, सब खा लेन, उहे पेटवा गुन्न गुन्न करत है। अरे तो कुछ कम खाए होता जौन है ढोंढ़वा ताए जब भर ले तो जा हग के आवा नहीं गंध हो ए गई गुरुजी, स्कूले में। इतनी पूरी और ला के दे दिन इनका, हम कहे खा दबाई के। आहे रहे का यार, तू तुझे देखे नहीं रहे। अरे 3-4 दिन से भूखा रहे गुरुजी। हमका लागत गुरुजी गैस बन गया है, वह यार। गैस बन गया, देखे हम स्कूल में पादा दिन जा, जा हग और गंधवा दे बैठी गदेला जौन है, तब वही जौन है। या देख गैस बन गया, निकल गया है। देख, गंध हो गया। गुरुजी जिन मार गया। अरे गुरुजी का करी बोले लागतो। बोले लागे छे जौन है। बोलत याद का करी टू टू। ठीक से अगर पढ़े को तो पढ़ा नहीं, इनका लाओ रजिस्टर नाम काट देंगे। नहीं गुरुजी, जिन काटा है। ला बच्चे, यहाँ चंदू भैया लाओ, नाम काट देंगे। इनका सबका कौनो चीज। बमाने। बमाने। पढ़े जा रे गदेलो। बमाने। भमाने। भमाने। भमाने भाग जा। भाग जा, भाग जा, पढ़ावा कहाँ जो ना है? गुरुजी, हमार लिखा है भमाने। कहाँ लिखा है? भालू, भालू, भालू। और ममाने मार दे। तू काहे पढ़त नहीं ना? का पढ़ी, तू पढ़ा दे तो हमहू देखत ही, पढ़ब ना। हमका काम आवत है, जोन पढ़ दे, पढ़ दे, गुरुजी पकड़ ले। पकड़ लगा है। ले, ले, ले। गुरुजी सही पढ़ावत ही। भो माने भोंक दे। का भोंक दे दे, का भोंक दे दे। हमहू बर्बाद कर। का भोंक दे दे। गुरुजी, हम का, गुरुजी मार पेड़ के बाहर दिया था। ये भोंका आया है। तो का करी? ये मा लिखा है। कहाँ लिखा है? ग माने गदहा। हाँ, एक पढ़। अरे सारे गोड़वा तोड़ डाया। कौने स्कूल में पढ़ा? गुरुजी, आड़ी बाड़ी में पढ़े। आड़ी बाड़ी की आंगनबाड़ी? अरे गुरुजी का। आंगनबाड़ी आ कि आड़ी बाड़ी? हाँ? आंगनबाड़ी। ए गुरुजी, हम इतना मशहूर है ना। हाँ। कितना गुरुजी कहत है? हाँ। कितना मशहूर है कि जौन है, हमका सब पासबुक में देखा थी। अरे गुरुजी, बात है कि फेसबुक होए। अच्छा, फेसबुक आ का? फेसबुक होए, हाँ। और का जौन मोबाइलिया में लाइक कमेंट करत थी। हाँ, हम कहे पासबुक। फेसबुक चाहे कि पासबुक में देखा जाना, बैंक के में देखावा जात। बैंक के पासबुक में रहत है कि फेसबुक में? फेसबुक। हाँ, फेसबुक आ गुरुजी। हाँ, अरे गुरुजी, वही में देखा, अपने मोबाइलिया में देखते हैं ना। फेसबुक नहीं, फेसबुक। फेसबुक। हाँ। अच्छा। पढ़ा, पढ़ा। आंगनबाड़ी, आड़ी बाड़ी पढ़े आवत है, नहीं कान मुँह बेकार हो जात है। एक दे लो, कदा खा से खरगोश। इतना याद है का? दू दू अक्षर पढ़ाए नहीं, याद नहीं आवत है। का करी गुरुजी, तू तो मार मार के आधा दिमागवा तो डंडवे हमरे गिरत है पिटिया पे। दिन भर गोली खेलबे तो पढ़बे कौने दिन? हाँ गुरुजी, गोली खेले तो का करी? घसीटा राम का में बैर तो पाक रही, तोरत रहे, नहीं में झखरे मार, झरन का इनका निकाल के ला। घसीटा राम हमका घसोर देन वही में बैरियम गुरुजी। बिगर तोहरे गए लो हम के, तू का घुसेर दे। घर है बैर खाए, वही में हमका घसोर देन झखरवा में। बैरिन खाबे, गोलिन खेलबे, पढ़ चुका है तू। ये पढ़ाई में, हमरे अगर पढ़ाई में ज्ञान ना है तो होई के पढ़ाई तो है, कायदे से ध्यान करो हमारी पढ़ाई को। कदेला तू पढ़ावत जा, तो का याद है? हाँ, पढ़ाओ। पढ़ाओ। हाँ, जल्दी। पढ़, पढ़ाओ। जल्दी बोल, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। पढ़ाओ। देवरा ढोड़ी चाटन बा, घरवा मधुर घाट। ए, कौन गाना आया? बैठ। तै उठ, उठ, तै उठ। नहीं याद रहा। तो सुना, तो सुना, तै सुना, उठ। ना, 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 ढोड़ी चटना गावत है। देखा तो है। ए गुरुजी, ढोड़िया लाई चढ़बे। अरे गुरुजी। डंडा टूट गया, मारन तो का, काहे बरे मार खाता? हाँ? ढोड़िया कौनो जो है, लाइक, टहरल चीज है। डंडा। लगाओ। परफ्यूम लगावे चुन्नी में, चुन्नी में भाई, चुन्नी में। गुरुजी, ये सुना दी का? हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। एक बात मोरी सजनी, अरे गठियाला चुंदरिया में। बिना भाव का बिक जइबू बाबा के नगरिया में। अरे गुरुजी। तू पढ़बे ना। अरे गुरुजी, काहे मारत हा? तू सब पढ़बे ना, तू सब पढ़बे ना, तू जा। एका भगाओ गुरुजी, एका नाव काट। जा, भागा। हमहूँ बर्बाद कर दे यहाँ। भागा। ए भैया, गाड़ी तू गाय, बिरहा गावे आया है। भागा, तू अब पढ़ चुके जो। बिरहा गावे आया है। तो फिर का गाई फिर? ये तो हमका याद ही रहन। अरे विद्या पढ़े आया है कि हियाँ जौन है। और का? चुनरिया मा, ओथा मा बिक जात है। तो कैसे बताई गुरुजी? तू पढ़ चुका है, जा भागा। चला, अब तोहार नाम काट देब आज। हम सुनाई गुरुजी? हाँ, तू सुना दे भैया, ठीक। हम सुना दी? हाँ, तू सुना दे, कोनो बढ़िया से। अच्छा। जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिया पे गोली मारे, सैया हमार हो, नथुनिया पे गोली मारे। यह कतल लिखा है, यह कतल लिखा है।